धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। छूट गए मम्मी पापा, छूट गए मायका, छूट गए मम्मी पापा, छूट गए मायका। आई गयू ससुरे गलियावा हो, बाजे ना पायलिया। आई गयू ससुरे गलियावा हो, बाजे ना पायलिया। अरे बस करो भौजी, बस करो। कब से हमार दुलहिन खड़ी ही, पता नहीं कौन रसम हुआ कि खतमे नाहीं हुअत बाटे। अरे भौजी, अब लई चलो हमरे मलकिनिया का, कमरा वाला में बैठाओ उठाओ, आराम करे। खड़े खड़े मेरे मलकिन का गोड़ पिराए लाग होई। अरे बाप रे बाप, दुइयो मिनट नाई भा तोहरे मेहरी के आए देवर बबुआ, एतना सोचत बाट्यो। फूल के तहार मेहरी नाई है जौन कमिलाई जइहें। खड़ी रहे दियो, ससुरारी में ऐसे नाई सब है रहे के पाए जाते, बहुत कष्ट काटे के पड़त है, तो खड़ी रहे दियो, परछ लियो देव अच्छे से। हाँ बेटवा, जौन रीत रिवाज बा, जौन रसम बाटे, ओका अच्छे से हुआवे दियो, आधा अधूरा थोड़ी ना छोड़ जात है। अरे अम्मा, तब हमरे मलकिनिया के अंदर ले जाके बिठाई दियो, जौन रसम पूरा करावे के बाटे, हम खड़ा ही कई लो पूरा, लेकिन मेरे मलकिनिया बैठाई दो अंदर ले जाए के, बेचारी थक गई बाटी, थक गए। अरे अम्मा, भावा त एकदम जोरू का गुलाम निकरी, केतना बहिने से सोचत बाटे भौजी के बारे में अम्मा। अरे बहिनिया, अब धर्म पत्नी हमार हुआ तो हम ओकर ख्याल नहीं रखब तो के रखी? ओकर माई दादा हमें सौंपे हैं तो हमार जिम्मेदारी बनत है ना ओकर ख्याल रखे के लिए। वहाँ जोरू का गुलाम बने वाली कौनो बात बाटा है? अब बनी जाब तो का होई जाई? मने अपने मेहररुए के तो बनब, दूसरे के थोड़ी ना। अरे हाँ, हाँ, देवर बबुआ, तू सही कहत बाट्यो। ता सास ससुर तुहें सौंपे हैं तोहरे मलकिन के, तो धर्म पत्नी का ख्याल रखब पति के धर्म हुअत है। अच्छी बात बाटे, लेकिन जौन रीति रिवाज रसम बाटे, रुक जाओ, 5 मिनट और कई लियो, ओकरे बाद फिर ले जाओ। फटाफट करो त भौजी, जौन करे का बाटे, फटाफट करो। बड़की दुल्हनिया शॉर्टकट में कइले, कइले शॉर्टकट में कइले और ले चला अंदर से, नहीं तो ई बड़बड़ावा ना, बड़ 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 कइके मूड़ पिरवाई देई। दुल्हन हा, देखो हमार इहे छोटा सा परिवार बाटे, ज्यादा बड़ा परिवारो नाई बाटे कि दिन भर ओझी बेझी रहबू। देवरान जेठान मिलके रहबू और काम बूत मिलके करबू ना, तो घर में कौनो काम नाई बाय। अब तोहरे ही देवरान जेठान के ऊपर हम सौंप दी था अपन पूरा घर दुआर और परिवार। अपन देखो भालो और दोनों जनी मिलके अच्छे से करो मिलजुल के। ए छोटका दुलहिन, घर परिवार के जिम्मेदारी तोहरे देवरान जेठान के दीत है, तो संभाल लेबू ना, निभाई लेबू ना छोटकी दुलहिन? हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नहीं, जरूर। हाँ दुलहिन, अच्छे से रहियो और देवरान जेठान मिलजुल के काम बूत आपन कइ लियो, ई नाई की पटीदारी करी, तू उनके मुँह देखो, वो तहार मुँह देखे। अच्छे से रहियो, पूरे गाँव मोहल्ले वाले जाने देखे तो कहे, हाँ, पतुआ हुए तो फलाने घर के जैसे हुए। बड़की दुलहिन तबहिन तक कौनो शिकायत के मौका नाई दीन, तो ये चाहिए तुहू कौनो मौका ना दियो। नाई देबे सासू अम्मा, आप लोग जैसे कहबो हम वैसे रहबे, कौनो शिकायत के मौका कभो नाई देबे। हाँ सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, देवरान नाई हमार छोट बहिन आई ही, अच्छे से हमरे दोनों जनी रहबे। हाँ, बड़की दुलहिन घर के बड़ी बड़का तू पतुआ है, अच्छे से समझदारी से लइके चलबू तो छोटको तोहार देखी देखा करी है। हाँ तो सासू अम्मा, आज 15 साल होइ गए मेरे बियाह के, कभो शिकायत का मौका नाई दिहन तो अबहिनो नाई देबे, टेंशन ना लियो आप। दुलहिन आपन घर परिवार छोड़ के आई ही तो ई ना सोचू कि दूसरे घरे आई ही, इहो तोहार घर परिवार हुए। जैसे तोहार वहाँ माई दादा ही वैसे हमहू तोहार महतारी हुए, सास नाई। हाँ, अच्छे से रहियो, ठीक है दुलहिन? ठीक है मम्मी जी। ए छोटकी भाभी, तोहरे बार और बढ़िया बढ़िया आवत है ना बांधे? बड़की भौजी का नाई आवत है, उनसे कहिला बांधे का तो कहली हमरे अइबे नहीं करत हेयर स्टाइल उस्टाइल बांधे, तो तोहरे आवत है ना भाभी? हाँ ननद रानी, हमरे आवत है। ठीक है भाभी, तो अब से हम तुही से अपन हेयर स्टाइल करवाइब। हाँ, हाँ, ठीक है। चलो बिटिया, चलो, अब ज्यादा बात कहीं ना करो, दुलहिन थक गई, आराम आराम करे दियो। चलो। हाँ अम्मा, चलो। चलो बड़की दुलहिन। चलो अम्मा, देवर बबुआ रहिए देखत होइए कि सभे निकरे तो हम चली अपने मेहरारू लगे। चल दुलहिनिया। मलकिन। हाँ जी, आप आई गए हो? हाँ मलकिन, आई गन। ई कैसन अम्मा, भौजी और बहिनिया हमार कमरा में आ रहीन? का कहत रहीन तू से? अरे जी, वो सासू अम्मा थोड़ा समझावत रही, बतावत रही कि तोहरे देवरान जेठान के ही अच्छे से मिलजुल के घर चलावे के बाटे और तोहरे दोनों जनी अच्छे से रहू, काम बूत मिलजुल के किहू और एक दूसरे का पटदारी उदारी ना किहू। बड़की दुलहिन हमार कभी तक कौनो शिकायत का मौका ना दिहिन तो तुहू ना दिहू, मिलजुल के रहियो, ताका ताकी ना किहू। सुबेरे जल्दी उठियो, इहे कुल बोलत समझावत रही। अच्छा, मेहरारू का है हमरे एको दिन भय नहीं, अम्मा आ रही अपन हुकूमत जनावे, हैं? हमरे मेहरारू का आ रही ऑर्डर लगावे, ये करे का बात है? अरे जी, ई आप कैसन बोलत हो? उ तो हर सासू अम्मा समझावत हिन, तो उन्हू समझावत हिन, बोलत हिन, बतावत हिन। देखा मलकिन, तुहें कौनो जरूरत नाहीं बाटे सुबेरे जल्दी उठे का है। आपन आराम से उठियो जब तहार मन करी, जब तहार नींद पूरा होइ जाई, ठीक है? और एक बात और मलकिन, कौनो काम वाम नाहीं तुहें करे का बाटे। मने तुहें हम नौकरानी बना के लेके आए ही कि आपन महारानी, हैं? हमार मेहरारू हो, हमार मेहरारू, कौनो काम वाम नाहीं करे का है। घर में हईन हमार भौजाई, वो बहिन करिहैं। मने इतनी सुंदर हम मेहरारू लेके आए ही काम करे खातिर। सुनत हो ना मलकिन? हाँ, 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 सुनत हई, लेकिन ई आप कुल का बोला जात बाटे? हम काम नाहीं करबे, ऐसे बिस्तर पे पड़ी रहब तो घर वाले का सोचिहैं, सासू अम्मा का सोचिहैं, जेठानी जी का सोचिहैं? ऐसे थोड़ी ना होत है, कितना बेइज्जती होई। कौनो बेइज्जती नाहीं होई मलकिन, और जेका जौन सोचे के रही ना, वही एक किनारे सोचा करी, हमें कौनो फर्क नाहीं पड़त है। और जब तुहें कुछ केहू बोली तो हमें बताई, हमें बताओ, तेका हम बताई। अरे मोरे मैया, एतना हमार ये हड़पंप हमें मोहात हिन, हैं? अबहिन हमें आए एको दिन नाई भय, केतना हमें मानत हिन, कौनो काम वाम करे से हमें मना करत हिन, मना। अरे मोरे माई रे, हर लड़की क ऐसे ही मर्द मिलाए। मलकिन, हे मलकिन, तू इतनी सुंदर हो ना कि हम मना कहाला कि तुहें हम टुकुर टुकुर देखते रही। हाँ, हम तुसे बहुत प्यार करीला मलकिन, यही नाते हम नाहीं चाहित कि तुहें कौनो कष्ट हुए। हाँ, काम बूत हम नाहीं चाहित कि तू कराओ। केतना कोमल कोमल हाथ बाटे, ई कोमल कोमल हाथ ना काम करे के लिए नाई बाए, समझियो? जैसे कहत हई ना मलकिन, वैसे किहू, कौनो काम वाम ना करियो, काम वाम करे के जरूरत तुहे नाई बाटे। आ चाहे जौन तुहार खाए पिए पहिने ओढ़े के मन करी, बस एक बार हमसे बोलू, तोहरे आगे हाजिर। सही में? चाहे जौन हम मांगब त हमें दियबाओ? हाँ, हाँ, मलकिन, तोहरे प्यार में ना हम कुल कुर्बान कर दियबे, जौन मंगबू तौन तुहे मिली, लेकिन तू अपने आप के कभो कष्ट ना दिहू। हाँ, हम नाई चाहित कि तू कौनो कष्ट काटो और काम बूत घर के करो, तू कौनो कामे में किनारे ना जाओ, ठीक है? खाली बस आराम से जौन तुहे मन कहे, तू फरमाइश कर जो, ई खाए बा, ऊ खाए बा। अम्मा, भौजी, बहिनी चाहे जे बनाई दे, लेकिन दीहैं, तुहे कुछ करे का जरूरत ना है, ठीक? ठीक है, कितना अच्छा है, कितना हमें मोहात है। हर लड़की क ऐसे ही हड़पंप मिले, जैसे हमें हमार हड़पंप भगवान हमें दिए हैं। अच्छा मलकिन, अब बहुत थक गए होबू, चल के आराम कर लो, ठीक? सुबेरे आपन जब मन कही तब उठियो, कौनो टेंशन नाहीं है। ठीक है। सुबह के टाइम। अरे, मार मलकिनिया कहाँ के बिस्तर अपन आई बाटी? ये कहाँ चली गए? सुबेरे के 6 बजत बाटे, 6। चली देखी मलकिन कहाँ हई। आज ससुरारी के हमार पहिला दिन हुए और लेट होई गए। हमें सुबेरे 5 बजे उठे के रहा, लेकिन सुबेरे 5:30 बजी गए उठे में। और सुबेरे 6 बजी गए झाड़ू लगावत लगावत। अब लगाई दी, ओकरे बाद फिर जाई नहाई झट से। अरे यार, ई मलकिन कैसन झाड़ू वाड़ू लगावत बाटी सुबेरे सुबेरे इतना उठी के ठंडिया में? मलकिन? अरे, हड़पंप जी। मलकिन हो, अबहिन तुहें हम रतिया कितना समझाएन है, कनवा में रुई उई डाले रहू का, हैं? जौन तुहें नाहीं सुनाई पड़ा है। अरे हड़पंप जी, उ आज ससुरारी में पहिला दिन हुए ना, तो जल्दी उठे के चाही। ई नाते जल्दी उठ के झाड़ू उड़ू लगाए के बाद फिर नहाए जात रहन। छोड़ो, छोड़ो, ई झाड़ू छोड़ो। घर में ना और भी लोग हैं झाड़ू लगावे के लिए। तुहें झाड़ू पोछा बर्तन करे के जरूरत नाहीं बाटे। अबे हमार बहिन है चाहे हमार भौजी उठिहैं ना तब करिहैं। चलो, चलो तू आराम करो। ठंडिया में इतने जल्दी तू का करे उठी गयू? ठंडी उंडी लाग जाई तोहरे तो। चलो, चलो आराम करो, अब उठियो आराम से, चलो। ठीक है, चलो। सासू अम्मा। हाँ दुलहिन, ले आयो खाना, लाओ खाई ली, लाओ। लियो सासू अम्मा, लियो खाई लियो। ए बड़की दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया उठत ही ना टाइम वाइम से, हैं? काम वाम करावत ही ना तोरे संघरिया? सासू अम्मा, लागत है दुलहिनिया बहुत ज्यादा ही थक गए बाटी शादी ब्याह के ओथू में। इही नाते उठ नाई पावत बाटी टाइम से। जब थका ओकर उतर जाई तब टाइम से उठी और साथे साथे काम बूत कराई। इही नाते हमहू कुछ नाई बोलन, जगावे गावे नाई गयन है। चलो अच्छा किहो दुलहिन, जौन जगावे नाई गयू, सही कहत बाटी। अबहिन शादी ब्याह का थका हारा शरीर होई, नाई उठ पावत होई, कौनो बात नाई। चलो जब ओकर थका उतरी तो आपन उठबे करबे करी, है कि नाई? हाँ तब का सासू अम्मा। ए अम्मा, खाई लो खनवा, हम जाइत है खेते, जाइत है तनी बेथुआ थुआ खोट लाई, साग वाग बनावे खातिर, सरसों वरसों। ठीक है दुलहिन, जाओ। अम्मा। हाँ बिट्टी, जातू का कॉलेज? हाँ अम्मा, कॉलेज जाइत है। आई वाई कि ऐसे जाती हो? हाँ अम्मा, खाना जाइत है, तब संझा ले आइब। ठीक है बिटिया, जाओ संभाल के। चली लाओ, हमहू खाई ले, ओकरे बाद तनी आराम कई ले। मलकिन, ए मलकिन। जेठ जी आवाज दियत बाटिन, लागत है बड़की जीजी जी हई नहीं का घरा में। मलकिनिया, ए मलकिनिया, अरे खाना वाना ले आओ, खाई ली तो। कहाँ गई, नहीं बोलत बाटी? अम्मा, ए गुठली, बहिनिया, मलकिनिया रे। अच्छा अम्मा ना, तुसे बाद में बतुआइब। जेठ जी हमार आहिन, आवाज देथिन, सबका लागत है केहू बा नाई घरा में। जाई देखी, खाना हमही दे दे खाए का, जेठ जी खाना मांगत हिन। ठीक है, रखी था ना अम्मा, नमस्ते। जाई निकाल के ले आई, हमें दे दी, लागत बा केउ बा नाई घरा में। कहाँ चली गई महतरिया, बहिनिया, हमार मेहररुआ? घर में केहू हइये नाई बाटे, बोलते नाई है केहू। जाई देखी आस पड़ोस में केहू घरे बैठी तो नाई मलकिनिया, मारे भूख से हमार करेजा फाटत बाय। जेठ जी, खनवा खा लिया जाए, हम ले आएन परस के। अरे छोटकी, ते खाना लेके आए है, मलकिनिया कहाँ गए हमार? जेठ जी, बड़की जिज्जी लागत है कहूँ गए हैं और सासू अम्मो नाई हैं घरा और ननद रानी तो कॉलेज गए हैं, केउ बाय नाई घरा में, तो हम ले आई परस के, अब खाई लियो। ठीक है छोटकी, रख दे ला, हम खाई ली। ई हमार मलकिनिया बहरवा कैसन निकली ही? भैया खाना वाना कैसन दियत बाटी? भौजी कहाँ गई जो नाई दे पावत ही? हे मलकिनिया हे, ई का करत है ते यहाँ पे? अरे हेडपंप जी, जेठ जी का खाना देत रहन। तू ही घर में है खाना दिए खत्ती, हाँ? तू ही घर में है? कहाँ गई भौजी जी, नाई दे पावत बाटी खाना पानी? और तुम्हें मना किया है ना कि कोनो काम के किनारे ना जाओ, तो कैसन तू खाना देत बाटू भैया का, हाँ? झिनकुआ तोर भौजैया ना आई बाय घर में, यही नाते तोर मलकिनिया लाई के दिहिस खाना, और लाई के दे दिस तो का भय? घर के पतुआ हुए तो काम बूत नाई करिहैं, खाना पानी नाई दिहैं केहू जो मांगी तो? मलकिन हो, अंदर चलो, चलो अंदर तू जाओ। हाँ तो का कहते भैया कि घर के मेहरारू हो तो काम बूत तो करबे करिहैं। हमार मेहरारू कौनो काम बूत नाई करी। इतनी सुंदर मेहरारू लेके आई काम करावे खातिर, काम वाम हमार मेहरारू करी नाई। जेकरे से वरद आई गर्ज करी ना, तेही करी और करके खियाई हमरे मेहरारू का है। एक दिन आए भय नहीं कि ओका कामे पे लगावत बाटे। अपने वही मेहरारू से जौन करावे बाटे तौन कराओ। हमरे मेहरारू से आस ना लगाओ कि हमार मेहरारू बनाई, खियाई, माजी, धोई। उ कुल के किनारे ना जाई हमार मेहरारू, समझो? अरे, ई कुल का कहत है रे भैवा? ऐसे तो तोर मेहरारू के मन बढ़ जाई, कौनो कामे में किनारे ना आई जाई। मने हमरो तो मेहरारू ई घर के पतुआ हुए, उहो तो करत बाटी, तो तोरो मलकिनिया तो ई घर के पतुआ हो, तो काहे नहीं काम बूत करी, हैं? अपने मेहरारू देखे हो कौन मेरे बाटी, हैं? हमरे मेहरारू के गोड़ो धवनवा हइयो, हैं? मोटकाओ, तो वो काम बूत कराए, हमार मेहरारू नहीं करी, इतनी सुंदर सागर हमार मेहरारू बाय, काम बूत करी ना तो मुरझाई जाई हमार मेहरारू। अरे भैवा, ऐसे मूड़े पे चढ़ाई लेबो ना तो पछताबो, पछताबो एक दिन। इतना मूड़े पे नाई मेहरारू चढ़ावा जात है, तो जितना तू चढ़ावत है, सभे मानत मोहात अपने मेहरारू के, लेकिन तोहरे कितना नाई। चाहे जौन समझो भैया, चाहे मूड़े पे चढ़ाए समझो, चाहे जौन समझो, लेकिन हम अपने मेहरारू के ये काम नाई करे दिया भाई। हाँ, और आज के बाद वैसे खाना पानी मांगे वांगे भर ना, ये अपने मेहरारू से मांग के खाओ आओ। हमार मेहरारू खाना लायक नाई दी तो हम नौकर नाई हुआ है। चली तो मलकिन के अच्छे से खबर ली था, उन्हें समझ में नाई आवत बाटे का जौन हम कहत है तो। अरे बाप रे बाप, नोके में एक ठो नहीं मेहरारू लइके आए हैं सुंदर, बताओ कितना मूड़े पे चढ़ावत बाय, ओका काम नाई करे दिए कहत बाय। एक ना एक दिन तो पछताबो भैवा तू। मने हमार मेहरारू का केहू से कम बाटी? खाली शरीरिये से मोट ही, लेकिन सुंदर बाटी ना, वो तो करत बाय काम बूत कि नाई करत बा, कि हम करे नाई दी था ओका, कि हम मोहातन मनते नाई। 2 दिन बाद। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ सासू अम्मा। या छोटकी दुलहिनिया, तनी हमरे मुड़वा में देख तो ढीलो पड़ा बाटे का, बड़ा खजुआत है, रतिया भर सोए नाई पायन है। ठीक है सासू अम्मा, देख लीत है। ढीलो तो सासू अम्मा नाई देखात बाटे, रूसी लेकिन देखात है बहुत। ई रूसिया से लागत है बहुत खजुआत है। एक दिन ना अम्मा नेबुआ और दही लगाई देबे तो सही होई जाई, कुल झरी जाई। आ दुलहिन, बड़ा खजुआत है, हम कही ढीलो बहुत परिगा बाटे, लगाई दिहु जौन कहत हिउ, झरी जाई बहिनी, सुकून मिल जाई तब। ई हमार मेहररुआ ई हमार बतिया काहे नहीं मानत, हैं? ई कैसन बहरवा निकर के बैठ के काम करत बाटी, ई का करत ही? अम्मा, हे अम्मा, ई कुल का करावत है मेरे मेहररुआ से? ए बेटवा, मुड़वा बहुत खजुआत रहा ना, तो वो छोटकी दुलहिनिया से कहन तनी देख ले तो हमरे मुड़वा में ढीलो उलो तो नाई पड़ी गा है। तो तुहे हमार मेहररुआ ई बिलगान ही, औरो तो घर में मनई हईन, हैं? भौजी से नहीं कह पावत रही, अपने बिटियावा से नहीं कह पावत हियो, जौन हरदम खाती हो घूमत ही। ई कैसन बोलत है रे बेटवा? ढिलौए तो हेरे क कहेन तोरे मेहररुआ से कि हर हर जोते क कहेन जौन इतना ते गुस्सा आता है, हाँ? देख अम्मा, तोका जौन भी काम करवावे के बा ना, वही अपने बड़की पतोहिया, नाहीं तो अपने बिटिया से, नाहीं तो अपना कई लिया करो। हमरे मेहरारू से कौनो काम मत करवावा करो। इतनी सुंदर मेहरारू लेके आही काम करे खातिर, हमार मेहरारू कौनो कहू का काम वाम नाहीं करी। अरे भैया, सुंदर मेहरारू लाए हो तो का कौनो कमवे नाहीं करी? और काम करी तो का ओकर सुंदरता घट जाई? और जतने काम करिहे, काम कई कई के कूद कूद खइहे ना, उतने तोहरे मेहरारू का सुंदरता बाढ़ी, जानियो? नहीं, हमार मेहरारू काम वाम नाहीं करी, हमार मेहरारू बहुत सुंदर बाटी, और हमें सुंदर नाहीं चाही। मलकिन, उठो, उठो वहां से, उठो, जाए का आराम करो। तुमसे कहिला कि ठंडी के महीना में रजाई में से निकला ना करो, खाली बस खाए, पहिने, नहाए खत्ती उतरो, ओकरे बाद तू उतरा ना करो, लेकिन तू मनती नहीं ना हमार बात। जाओ यहाँ से, उठो, उठो, जाओ आराम करो। हाँ, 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 ठीक है, जाइत है। अरे बाप रे बाप, अब अइहैं फिर चार बात सुनइहैं मोरा मैया हो। अरे बेटवा, ई का ते करत बाटे, हैं? अपने मेहरारू से मूड़े चढ़ावत है, बिहान का कौनो हार गार पड़ी, हैं? तैसे काम बूत नाई करे रही तो कैसे करी उ, हैं? त मना कइ दी कि हम नाई करबै। हार घार पड़ी ना अम्मा, तो हम संभाल लेबै, कौनो हार घार नाई पड़ी। हमार मेहरारू कौनो काम वाम नाई करी, का जान लिहू। उन करे कराव का बाटे, वही भौजी बाटी, वैसे कराओ। ये तो मेहर कुट्टऊ, कि तो बिहावे नाई करत रहिन, कि तो जोरू गुलाम होइगा बाटिन। मने नहीं तू मेहरारू लइके आहिन, कहतिन कमावे नाई कराइब हम अपने मेहरारू से। बताओ ले हाल, मने हमरे ढिलौए तो हेरत रही कि बर्तन कुर्तन ओसे मजावत रहन। जब से आवे तब से एक गिलास, एक चम्मच यहाँ से वहाँ नाई करत बाटी, हमरे से कुछ बोलत नाई है, वही के नतीजा हुआ है। चढ़ावा बेटवा, चढ़ावा मूड़े पे। जब एक दिन मूड़े पे चढ़ के तांडव करी ना, तब तोहरे समझ में आई। आज 10 दिन होइगा हमरे छोटका पतोहा के आए, लेकिन अबहिन चूल्हा छुआई के रसम नाई भय बाटे। बड़की दुलहिन से कह दी था, बिहान सुबेरे उन्हें जल्दी जगाई दीहैं, आपन जौन मीठा सूठा हुआ था बनाई दीहैं, खाना पानी बनाई दीहैं, बढ़िया बढ़िया खवाई पियाई के सबका इहो रसम पूरा कराई दियाई। ओकरे बाद में आपन चूल्हा उल्हा जब छुई लीहैं तब आपन खाना पानी बनइहैं वनइहैं। अबहिन तक तो नाई बनाई वनाई, ओकरे बाद फिर जब छुआई उआई देब तब आपन सबका बनइहैं खियइहैं। भर बैठ के खइहैं, जेठान होई के हमार बड़की पतोहिया बनावत खियावत बाटी, वो छोट होई के खात ही, अब बस होई गया इतना दिन तक। बड़की, ए बड़की दुलहिनिया। हाँ सासू अम्मा। दुलहिन हो, कही था 10 दिन होई गा छोटकी पतोहिया का आए, त बिहान ना हो ओकर चूल्हा छुआई उआई का रसम कराई दियो। हाँ अम्मा, सही कहत बाटू, चूल्हा उल्हा एक बार छुआई देबू ना तो अरते बिरते आपन बनइहैं खियइहैं। अरते बिरते का बनइहैं खियइहैं? खाना पानी के जिम्मेदारी वन्हे दे दियब, बाहर का काम तुहे दे दियब, आपन दोनों जनी मिलजुल के करबू ना तब तुहू का आराम मिली, वनहू का आराम मिली। बड़की दुलहिन हो, साग सब्जी ना हुए तो बड़के बेटवा के लगे फोन लगाई के कह दो कि आवत के बाजारे से साग सब्जी बिहान खत्ती ले आई। जानो मेर मेर का सब्जी उब्जी रहे ना, तो दो तीन मेर का सब्जी, पूड़ी और खीर उर कुल बनाए धरिहैं छोटका दुलहिन। हाँ अम्मा, छोटकी भौजी के जब अपने लोग देखे गवा गए रहा तो उनके अम्मा कहत रही बहुत बढ़िया बढ़िया हमार बिटिया खाना बनावत ही, तो भौजी खूब बढ़िया बढ़िया खाना बनइहैं, अपने लोग खावा जाई। हाँ, हाँ बिटिया, ता छोटकी भौजी बनइहैं और खायू। ठीक है ना सासू अम्मा, तब इन्हें हम फोन कइके बोल दीत है कि आवत के साग सब्जी ले अइहैं, बढ़िया बढ़िया मशरूम, पनीर और मटर वटर कुल ले अइहैं, आपन बन जाई बिहान चूल्हा छुआई के रसम छोटका का कराई दिया बाई। ठीक बाटे बड़की दुलहिन, तब बिहान सुबेरे जल्दी छोटका का जगाई दिहो अपना जाई का, ठीक? ठीक है अम्मा। दूसरे दिन। मलकिन हो, आराम से सूतो, जब घाम निकल जाए 10 बजे तक, तब उठियो, उठ के आपन नहाए धोए के नाश्ता पानी बना रही, खाए पी के फिर आए के सूत जाओ, ठीक है ना? नींद आई तो रजाई में बैठ के मोबाइल वोबाइल चलायू, अपने महतारी से बतुआयू, ठीक बा? लेकिन काम करे के किनारे ना जायू। हाँ, हाँ, ठीक है। चलो हम जाइत है नहाए धोए के अपन ऑफिस। ठीक है। केतना अच्छा हमें भगवान हेडपंप दिहे हइन, केतना हमार ख्याल रखाथिन, कौनो कामे के किनारे नाई जाए दियथिन। अच्छा चली जाइत है त बहुत डांटथिन, बहुत मुहाथिन, बहुत हमें प्यार करथिन। अब तो हमार हेडपंप जैसे कहथिन वैसे करब। दिन रात ही बिस्तर में बैठी रहबै, जाना हमार हेडपंप देखा खुश होई जाए। हाँ, जैसे जैसे हमार हेडपंप कहथिन वैसे ही करब। हाँ, केहू के बारे में नाई सोचब, जेका जौन सोचे के बाटे वही सोचा करिए किनारे, चाहे बूढ़ा होइहैं चाहे जेठानी जी होइहैं, जेका जौन मन तौन सोचा हुइहैं किनारे। हमारे हेडपंप के खुशी हमार खुशी। त अब जाइत है हम आराम से सूताए। छोटका, ए छोटका। अरे, ई तो छोटकी सूती बाटी। चली अब जगाई, आज इनके चूल्हा छुआई का रसम बाटे तो जगावे तो पड़बे करी। सासू अम्मा कह रही हैं जल्दी जगाई दिहू और ई रसम भी पूरा कराई दिहू। छोटका, ए छोटका, उठो, सुबियर होई गए। का करी जेठानी जी, सुबियर होई गए। हैं? डीजे जे लगवाए हू, चल के नाची। रे छोटका, काहे डीजे लागी? शादी ब्याह में डीजे लाग रहा, नाचा कूदा गा है, अब का लागी? आज तहार ना चूल्हा छुआई का रसम बाटे, तो सासू अम्मा कह रही कि जल्दी जगाई दियो, नाते आही जगावे। चलो उठ के नहाए धोए लियो और जौन बनावे के बाटे बनाए डारो, साग सब्जी कुल मंगाई दिए रहन रतिये का। आज तुही के खाना बनावे के बाटे और साथे साथे हमहू कराई लेब, तोहरे अकेले हम थोड़े नाई छोड़ब। चलो उठो। ए सुनो जेठानी जी, ऊल्हा न चूल्हा का रसम हम कौनो अब पूरा करबै। हमरे लागत बाटे ठंडी, हम ई जुन नाई उठब। 10 बजे के पहिले हम उठब उठब नाई। आ ई खाना पानी का सपना ना देखो कि हम खाना पानी बनाइब और सबके खियाइब। हम ना खियाइब आइब केहू के बनाए बनाई खाए। ऐसे कैसे बोलत बाटू छोटका? ऐसे नाई बोले के चाही, हम तहार बड़ी जेठान होई। जेठानी से ऐसे बदतमीजी से क्यों बात करत है? आ ई रसम हुआ रसम, सासू अम्मा कही है तुमसे करावे के लिए, ई नाते हम करावत है। चलो उठो। ज्यादा रसम के टेंशन बाटे बूढ़ा टूढ़ा का तुहे, तो जा दोनों जनी निभाई लियो। जा रसम पूरा कर लियो, लेकिन हमरे अथु में ना पड़ो, हमरे बीच में। हम कह दियन ना कि हमें कौनो रसम नाई पूरा करे के बा और ना हमें बनावे खियावे के बाटे, तो नाई करे के बाटे। और ज्यादा जिद करबू तब एक ठू कान के नीचे फट से रख दे, बस सही वही जाबू, तब जाबू भले। का बोलत है रे छोटकी? ते होशो हवास में है कि नहीं? हैं? कि खमा मा चढ़ाए बाटे, हैं? ई कैसन बोलत है? देखो जेठानी जी, हमार हेडपंप बोलिन है कि कौनो काम बूत करे के नाई बाटे, तो जौने में उनके खुशी रही, हम उहे करबे। उनके खुशी यही बाटे कि हम कौनो काम बूत ना करी, बैठ के खाई, तो हम बैठ के खाब। तोहरे लोग के सोरा दाई गर्ज करे तो खियाओ, ना तो ना खियाओ। हमार आदमी हमरे खातिर बाहरे से लइहैं, खियइहैं पियइहैं। जाओ, जाओ यहाँ से, अब ज्यादा कबोधन ना करो, हमें सूते दियाओ। लेकिन छोटका, ई तो रसम पूरा करे के पड़ी ना। ई रसम चल के पूरा कइ लो छोटका, ऐसे ना करो। बहुत आशा लगाए ही सासू अम्मा तुसे कि हमार छोटकी पतोहिया आई, ऐसे करी, वैसे करी। तू ऐसे बोलबू तो उनके सब सपना टूट जाई। ऐसे नाई मनबू तू मटकाओ, रुक जाओ। अरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, ई छोटकी ते कैसे हमार झोंटवा उखारे है? अरे बाप रे! कहत रहन कि चली जाओ यहाँ से, चली जाओ यहाँ से, तब जात नाई रहिउ ना। अब ऐसे, ऐसे उखाड़ब, ऐसे भस से बा उखाड़ लेब तहार झोंटवा हम। सासू अम्मा, ए सासू अम्मा! बोला बुढ़िया टुढ़िया का बोला, उन्हों से हम निपट लेबे, लेकिन हम जाब नाई कोनो रसम अब पूरा करे, कोनो काम के किनारे का, जान लिहू। अरे छोटकी दुल्हनिया, ई कुल का करत है? ई कैसन अपने जेठनिया झोंटवा उठवा उखारे है? ए बूढ़ा, अपने ई पतोहिया का समझाई लियो कि हमरे पीछे ना पड़ा करे। जौन चीज हम एक दाईं मना कइ दी ना, उ एक दाईं सुन लिया करे। बार बार दोहरइहैं ना, त ऐसे झोंटवा उखाड़ब, और झोंटवे नाई, थप्पड़वा मार देब, थप्पड़वा एक, जान लिहो। अरे बाप रे बाप, इतनी डेंजर हमारी छोटकी पतोहिया हमें मिल गई रे दादा। कुल हमरे बेटवा का देनी हुआ है, उहे मुड़ा चढ़ाए बा दहिजरा का पुतवा या का, तब्बे इतनी मनबढ़ होई गए, नहीं तो आए रही तो म्याऊं म्याऊं करत रही। और कैसे शेरनी खान लड़त बाटी, देखो जैसे अब हमन का खाई लेई कच्चे। अरे सासू अम्मा, भागो यहाँ से दादा, असम और असम, वो माई भखरे में जाए। अरे बाप रे बाप, हमार उखाड़ लेई झोंटवा भस से। भागो आओ। ठीक नाहीं करत ही छोटका दुलहिन तू, ई बिल्कुल नाहीं ठीक करत ही। अपने से बड़े के ऊपर तू हाथ उठावत बाटियो। आवे दे नदी गाड़ू के, तब उन्हें हम बतावत हई। कपारे तुहे चढ़ाए के बैठाए ही ना, आवे दियो, तब बताई था उन्हें हम। एक हफ्ता बाद। अरे हाँ, हाँ सखी, हम आइब, जरूर आइब। मने ते हमरे बियाह में आए रहे तो हम नाहीं आइब तोरे बियाह में? भले हम ससुरौतिन होई गए हई, लेकिन हम आइब। तोका मालूम नाहीं बा हमार हैंडपंप हमें केतना मोहाथिन। हाँ, हम जौन कहब ना तौन करिहैं। हाँ, का चाही? का बोलते बोल? कही थे बोल? नाहीं दे पाइब? ऐसे कैसे नाहीं दे पाइब? कहत ही ना कि हमार हैंडपंप हमें बहुत मोहाथिन, बहुत मोहाथिन। जौन चीज हम बोलब ना तुरंते हाजिर। ते खाली बर बोल। बोल तोका काव चाही? लहंगा चाही? 10,000 रुपया ला। चल ठीक बाटे, हमरे तरफ से तोका गिफ्ट 10,000 का लहंगा। हम अपने हैंडपंप से एक्के दाईं बोलब ना, तुरंते लाइके हाजिर कइ दिहैं। हाँ, बहुत मोहाथिन, बहुत मोहाथिन। भगवान करे तोका भी तोर हैंडपंप ऐसे ही मिले जैसे हमें मिला है। अरे जब से आई एक ठो चम्मच हमें ना हिलावे डलावे दियथिन। हाँ, बिस्तर पे ही कालीन लेटी रहो, ठंडी महीना के उठे के जरूरत नाहीं बाटे। बहुत मोहाथिन। आ सबसे सुंदर हम ही लागब। हाँ, जाई तो लहंगा खरीदे तोरे खट्टी ना, तो अपने खट्टी भी 10,000 का साड़ी खरीदवाइब। हाँ, पूरे नात रिश्तेदार में हम ही चमकब तोहरे शादी में। हाँ, तब का? देख लिहे ते। अरे भौकाल नाई मारी थे, सही कहत हई। हमार हैंडपंप हमें बहुत मोहाथिन, और तोका खातिर 10,000 के लहंगा, अपने खातिर 10,000 के साड़ी खरीदवाई के पहिन के लइके आए, तब देखे, तब तो विश्वास पड़ी तोरे ना। हाँ, हम बहुत खुश हई। हाँ, सबके अपने मुट्ठी में लिए हई, सबके अंगुरी पर नचाई थे। अपने सास के, अपने जेठान के, अपने नंद के, सब एक उंगरी पर नाचत है हमरे। काहे कि हमार सपोर्ट हमार हैंडपंप करत हिन ना, तब नाचब नाई और नचाइब। तब का? जब हमार, उहे तो कहती, जब हमार हस्बैंड हमें सपोर्ट करत हिन, हमें इतना मानत मोहाथिन, कहथिन, "कुछ भी करो तू, कुछ भी करो, हमसे कौनो मतलब नाई बाटे, तू खाली बस खुश रहो।" मलकिन। अच्छा ठीक है ना सखी, चलो हमार हैंडपंप आई गई, उनसे बात करी और जाई हम बाजारे से खरीद उरीद लाई, आई गई ना ऑफिस से लागत है। ठीक है, रखी तो बाय, टाटा। मलकिन, देखा हम तोरे खातिर का लेके आही, चाउमीन, तुम्हें बहुत अच्छा लागत है ना? हाँ जानू, हमें तो बहुत अच्छा लागत है, ई कुल तो ठीक बाटे, लेकिन हमें कुछ और चाहिए तुसे। अरे दादा रे दादा, कहूँ हमार मलकिन हमसे कहे ना कि हमें मम्मी बने का बाटा है। अरे मैया रे मैया, हमरे तो लाज लागत है। देखा मलकिन, जौन तू कहे चाहत हो ना, हम समझत हई, लेकिन अबहिन तहार उमर नाई बाटे लड़का बच्चा करे का, तो अबहिन 2-4 साल रहे दो, अपने लोग 2-4 साल एंजॉय करा जाए, घूमा टहरा जाए, ओकरे बाद फिर हम तुम्हें ई सरप्राइज दियब। अरे, ई कहाँ तू पहुँची गयो? ई तो हम बतिया नाई किहन। तहार बहुत बुरा आदत बाटे, गंदा। अच्छा मलकिन, ई बात नाहीं है, तब का बात है? का चाही तुहें हमसे? का है ना जानू, हमरे सखी के शादी पड़ा बाटे, तो हमरे शादी में आए रही, हमरे खातिर बहुत बड़ा गिफ्ट लेके आए रही जानो, तो उहू का हमें दियवा का बाटे। उ बोलिस कि सखी, हमें तुसे लहंगा चाही 10,000 के, तो ओका खातिर 10,000 के लहंगा चल के खरीद दिया, और हमरे खातिर कम से कम 10,000 और 11,000 तक के साड़ी और लाली, लिपस्टिक, पाउडर वाउडर कुल हमार खतम भय बाटे, ओका कुल खरीद दिया, हमें जाए के बाटे सखी के बियाहे में। अरे राम रे राम, 20-22 हजार का फटका लगवइहैं हमार मलकिन। अबहिन हमरे जेबी में फूटी कौड़ी नाई बाटे। पगार मिला रहा तो इनहीं खवाही पियाही में और सन के पूरा शौक सिंगार में हम पूरा कइ दिहन। अब कहाँ से हम लइके आई? जब से आए बाटी अभी यह के हम घर में पगार भी नाई दिया था, कुल इनहीं के ऊपर लुटाए दी था। लेकिन मलकिन मुँह खोल के मांगत बाटी, अब हम कहाँ से दियाई, कैसे का करी? का सोचत हो जानू? चली तब तैयार होइ जाई, हैं? चल के खरीदवाई दियो। मलकिन, उ का है ना कि पगार पाए हमें टाइम होइ गए। अब पगार जब से पाए ही तब से तुहें कुल चीज नीक नीक लाइके खवावत हई। क्रीम पाउडर, लाली, लिपस्टिक भी तहार बीच में लेके आए रहन, महंगा महंगा प्रोडक्ट का कुल लेके आए रहन। और तहार बहुत अच्छे से ख्याल रखी था तो खर्चा लग गया ना। और बाटे नाई बहिन पैसा, आवे दो पगार हमार तो एक हफ्ते में हम तुहें चल के खरीदवाई देब जौन जौन तू कहत ही। हमें मालूम है मलकिन, तू हमार समस्या समझबू, समझदार ही हो। देखा, आपन समस्या तू अपने तक रखो, हमें ना समझाओ, समझ्या? हम कहि दियन कि चल के हमें खरीदवाओ 10,000 का लहंगा, 10,000 के साड़ी, तो चल के खरीदवाओ बस, चाहे तोहे लगे पैसा रहे और चाहे ना रहे, चाहे जहाँ से चल के हमें खरीदवाओ। अरे मलकिन, ई कैसन बोलत बाटू? अब तू हमें नाहीं समझबू तो के समझी? हाँ, कहत हई ना कि तुहें एक हफ्ते में चल के हम खरीदवाई देबे तो खरीदवाई देब। अबहिन पैसा नाहीं बा, तनी समझो। अरे गाड़ू छिन काटू, यह मानत मोहात बाटे हमें, ऐसे मानत मोहाई जात है? हाँ, खाली बस फेंको चंद हो, फेंक दिया है, करे के नाहीं जानते हो? कैसन बोलत रहो कि मलकिन चाहे जौन मंगबू, चाहे जौन कहबू, कुल तोहरे आगे हाजिर होइ जाई। अब मांगत है तो बाबूजी के ठुल्लू होइ गए तोहरे नाम पे। चल के हमें दिलाओ तो दिलाओ, समझो कि नहीं? देखो मलकिन, ज्यादा गुस्सा मत चढ़ाओ हमें। कह दिया ना कि नाई बाटा अभी हमरे पैसा, तो कहाँ से दिलाई दी तुम्हें? हैं? कहाँ से दिलाई दी? कहा था कि अभी पैसा नाई बा, एक हफ्ता बाद दिलाई दी, तो का इतना गुस्सात बाटू? और जौन हम बोली था ना, तौन करी था, करी था। और का नहीं तुम्हें हम किया ना, इतना तुम्हें मानत मोहात ही कुल नाई देखात बा तुम्हें। घर में एक काम नाई करे दी था, जौन तू कहा थी तौन लाइके दी था। अभी पैसा नाई बा ही नाते तो कहा था एक हफ्ता रुक जाओ। तू हमरे ऊपर गुस्सात बाटे हो? हमरे ऊपर, हैं? हमसे चिल्लाए के बात करबा? रुक जा तो तुम्हें बतावत है, रुक जा। प्यार से कहते हो ना, तो एक दाई हम मानू लेतन कि चलो ठीक बाटे, एक हफ्ता के बादे दिलायो, लेकिन अब हम नाई मानब। अब हमें चाही तो चाही, आज के आजे चाही नदी गाड़ू, आज के आजे। कैसे तू हमें चिल्लाने हो, कैसे तू हमरे ऊपर इतना चिल्लाए के जोर से बोले हो? अरे मलकिनिया, ते हमें मारत है? अरे हम तो हेडपंप होई, हेडपंप के अपने हेडपंप के मारत है? मारब हम, हम मारी था। हमार कहना जब नाई मनबो, हम जौन चीज मांगब तौन नाई लाई के दियबो, तो ऐसे मारब, ऐसे मारब तुहें हम। लंबा लंबा बात हाँकत रहे कि रानी हो, तुहें हम रानी बनाई के रखब, जौन तू कहबू तौन लाई के दियब। इहे लाई के दिया तो बाटे, पैसवा तोहरे नाई बाटे, बहाना मारत है। अरे दादा रे दादा, अम्मा और भैया सही कहत रही कि जौन मूड़े चढ़ावत बाटियो ना, एक दिन भोगबाओ, और सही में उ दिन आई गए। भोगत है दादा रे दादा, आज तक भौजी कबो हमरे भैया से ऊंची आवाज में नहीं बात की। आई मलकिनिया हमार हमें मुंगरा से मारत ही। कहाँ जात बाटियो भाग के? रुका त, रुका, तुहे बिना मारे अब हम छोड़ब नहीं। जब तक तू कहबो नहीं कि हाँ चलो लइके खरीद के दीत है, तब तक तुहे ऐसे मारब ऐसे। अरे अम्मा, भैया भौजी बचाओ। कहाँ जाबो नदी गाड़ू तू भाग के? आ तो तोहरे माई और भैया भौजी के सामने भी कूटब तुहे। अम्मा, इतना साल होई गए मेहरारू का है, हम नाई हाथ उठाएन, उ छोटकी हमरे मेहरारू के ऊपर हाथ उठाई दीस, झोंटा पकड़ के हींच लीस है, हैं? का करी बेटवा, हम बहुत परेशान होई गएन। आज इत 15 दिन से उ नाकी मिसी चना चबुआए बाटी ना कि का बताई, म्याऊं, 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 म्याऊं करत रही। कैसन उ शेरनी होई गा बाटी, इतना लड़त ही, इतना लड़त ही कि का बताई, ना कौनो काम के बाटी, ना काज के, टाइम से खाना चाही, पानी चाही, और नाई मिलत है तो वो खत्ती पूरा घर सिर पे उठाई लेती। अम्मा हो, एमहा भौजी के कौनो गलती नाई बा छोटकी के। गलती अगर केहू के बाटे तो छोटके भैया के बा, भैया के। काहे कि वनही मन बढ़ाई दिए इन भौजी के, तब्बे आज वो इतना मन बढ़ाई गए हैं और हमरे लोग से लड़त बाजत ही, कुछ समझती नाई। सही कहत बाटी बिट्टी अम्मा, सही कहत बाटी। गलती वकर नाई, गलती भैया के बाटे। काहे कि छोटकी के सपोर्ट मिलत बाटे ना अपने मर्दे के, तो उतान हुई नाई, लड़ी नाई, हमरे लोग से बाजी नाई। जब उहे चाहत बा कि हमार मलकिनिया कुछ काम ना करे, तो नाई करत बाटी, अपन ठाट से बाटी सीना तानी का। तोहरे लोग कुछ बोले जात हो, तो मारत ही तोहरे लोग के। हाँ बड़कू, अभी छोटकू के देखो, ई हम ना जानत रहन कि हमार बेटवा ऐसे करिहैं। मेहरारू के मुँह देख लिहैं तो पूरे परिवार के भुलाइ जइहैं। लेकिन भोगिहैं बेटवा, भोगिहैं, एक ना एक दिन पछतइहैं, जरूर पछतइहैं, जौन अपने मुँह पे चढ़ाई लिहैं अपने मेहरारू का। ए अम्मा बचाई ले, भौजी, ए भैया। कैसन भैया चिल्लात बा, बचाई लियो, बचाई लियो। अरे अम्मा, भैया, भौजी, हमें बचाई लियो हमरे मेहररुआ से, बहुत मारत बाटी हमें। अरे मैया। बोल, बोल, हमें लेके चलबे कि नाहीं चलबे बजारे? हाँ? आज के आज चलबे कि नाहीं? अरे, छोटकी, ई का करत है ते? हैं? अरे पति परमेश्वर होतिन, पति के ऊपर क्यों हाथ उठावत हो? हैं? पगलाई के बाटू का? ए मोटकाऊ, ई हमरे और हमरे मर्दे के बीच के बात बाय। अगर तू बीच में पड़बू ना, तो तू का एक सोटा धई दियब। हे मलकिनिया, ते ना बीच में पड़, उन्हन के लड़े कटे मरे दे। ससुरु नहीं के मूड़े चढ़ाए रहिन तो आज भोगिया नहीं। हाँ, बहुत मूड़े पे अपने खोपड़ी चढ़ाए रहिन ना, तो आज खोपड़िया धरत बाटी तो खाए दे ओका मार, खाए दे। अरे भैया, सही कहत रहे हो, खोपड़िया पे ना चढ़ा अपने मलकिनिया के, नहीं तो कोनो ना कोनो दिन पछताबे। सही में आज हम बहुत पछताई तो भैया, हमें बचाई ले हमरे मेहररुआ से, बहुत मारत बाटी। अरे ए दुल्हन हे, कैसन हमरे बेटवा मारत बाटी मुंगरा से, हैं? शादी बियाह कइ दिया ही, तोरे हवाले कइ दिया ही, तो का तू मारबू कुटबू, हैं? अरे तू इतना मानत महात रहा, काम बूत नहीं करे दिया रहा, तू इतना करीस तो तू सिर पे चढ़ी गयू का? इतना मारत तू? मर्द मरनी होई के बाटू का? ए खोखली बुढ़िया, ज्यादा बोलबू ना तो ये मुंगरवा तोहरे मुंह में भर देबे। चपर चपर करियो भन ना, कह दिया ना, ई हमरे मर्दे और मेहरारू के बीच के बात बा। काहे नहीं हमें दिलावत बाटिन जौन मांगत है तो? पहले तो बहुत बड़ा बड़ा हाँकत रहिन कि ई दिलाइब, ऊ दिलाइब, ई करब, ऊ करब, चाहे जौन कहबू तौन लेके आइब। अब जब कहत है कि हमें ई चाही तो काहे नहीं दिलावत हिन? समझाई ले अपने बेटवा के, बताओ ई पूछो काहे नहीं दिलावत हिन? तो मारब नहीं का? आरती उतारब इनके बेटवा का आरती। माँ, केहू का कुछ बोले के जरूरत नाहीं बाटे। वो अपने करनी के भोगत बाटिन तो भोगे दे, जैसे करम किए रहिन वैसे तो फल पइहैं। ससुर नहीं के मेहरारू केतना सिर पे चढ़ाई लिए रहो कि कौनो काम बूत नहीं करे दियत रहो। जैसे तनी भर कुछ करे चले तैसे ओका मना कर दियत रहो। आज सिर पे चढ़ाए हो तो के भोगी? तू भोगा हुई, हमरे सब कुछ नहीं कर सकतन। चल ले मलकिनिया, चल यहाँ से, चल। चल बहिनिया यहाँ से चल, जे जैसे करी वैसे भोगी। चढ़ाइन सिर पे तो वह भोगिया, नहीं तो का हमने भोगब का? चलो, चलो यहाँ से उठो सबे, चलो। अरे, ऐसे कैसे देखत हो देवर बबुआ कितना परेशानी? लेकिन कहि दिया ना बीच में नाहीं पड़े के बाटे, तो नाहीं पड़े के बाटे। अपने गोड़े पे कुल्हाड़ी वे खुदे मारे हिन, तो वहीं अपना भोगा। हाँ बेटवा, सही कहत बाटे। जब भोगिहैं ना तब उन्हें अपने गलती का एहसास होई। इतना ज्यादा नाहीं मूड़े पे मेहरारू का चढ़ाई जात है। अरे सभे मानत मोहात मो प्यार करत है, लेकिन ऐसा नाहीं कि एकदम सिर पे चढ़ाई लियो तो भोगा वहीं। चल पतोहिया चल। अरे अम्मा, भौजी, भैया बचाओ। अरे दादा, केहू बचाओ हमें ई चंडलिनिया से।